मँगावा पुकावा न गया यार। अरे का माँगी? हाँ। कहाँ से माँगी? जहाँ माँगे जाई तो देबे ना करती। अरे के यार तोका नहीं दिया क्या यार? अब खवैया 50 जने भेज देंगे और दे के चंदा के नाम के यार ना। अरे क्यों ना देती यार, वो देखत हा उनके का यहाँ देखा। अरे यार, तू कैसे बात करता? चला देखी के यार नहीं देता तो। अरे उठावा, चला हमरे साथ, देखी के यार नहीं देता तोका। ये बैठे रहते कोठरी में, कहते देते नहीं, देते नहीं। खाली जो ना कहानी बताए यार, जब तो अब जल्दी के यार नहीं देता, चला सबके दुआरे हम चल देख के यार नहीं। चला देख लीत है, बड़ा उचारू वीर बनता है ना, ना सबको देख लेते हैं, ना देख लेने कहाँ कहाँ देवावत है। हाँ, का? हाँ, ना ले आवा। देबे ना करती। अरे, कैसे नहीं देती यार, के नहीं देती? ना देंगे। ये हाँ भैया, तो ना करे नो। का बा, का बा, माटी? अरे, का भाई, ये रहते हैं कि कल नवमी यहाँ चंदा उंदा मिले कुछ कि ना मिले? हमरे ना समझ में आता, कह नहीं चंदा ले जाए। अरे, कह जाओ चंदा का 1000 दाव नवरातन पड़ता है, साल भरे में एक दाव बड़े नवरातन 1000 दाव चंदो पे कर देगी। देवी माई लावत अलग से चंदा लागे। अरे, तो पाँव नाते का दे, देवी माई तोहार रक्षा ना करिए, हमरे अकेल करिए। और जो उनका दोनों दिन नामी रहा, रोज चढ़ात रहा, अरे, खाए बरे अकेले ना रहती। हे देबू, 25 ठीक है देला। एक बात है। हाँ। की हो रे? आज हम बता दे। अरे तोरे लड़के का देख रहे हैं, सब ये बताओ कि हमरे लड़के के किया, के का किया, गौनक बहरो, अंगो मोरिया, अब हम तोरा जहाँ किया है। हमारे लड़के देखे सब बड़ा पछवाड़ा फाटे लागे। अब पछवाड़ा का फल? गाँव फाटे। अब तो चंदो देन काहे घबरा गया, तो मेरे ना समझ में आवे। चंद भाई, नहीं, चंदा का अरे कब गए यार? जो देवी माई आवे लागी। देवी माई आवे लागी तो देवी माई आए तो प्रसाद ना ली, दर्शन ना करे। अरे भंडरवा के चंदवा चाहिए। अरे तू तो मानत है, तू तो उनका रहबे, तू तो और पकड़वा दे। हाँ, वो तो वो मांगा। ई बात है, जब मूर्तियाँ आए तो तब से दर्शन ना करी देवी माई के, प्रसाद ना खाए, का बात या देबू न देबू चंदवा। केथा वाला चंदा चाहिए? केथा वाला बता देते हैं, जौन मूर्ति आ रही, ओकर प्रसाद खाऊ, दर्शन करू 9 दिन। तो अब ई भैया, ई जौन नवमी के जौन भंडारो है, ओकर चंदा मांगत है, घरे अपना पेट भर लड़कन के खियाव चंदा नहीं मांगत है। अरे पेट्रोल भरे का कहा बताया ना, भंडारे के चंदा। हाँ, तो भंडारे के चंदा मांगत है, तो अपने घरे लड़कन के खियाव चंदा नहीं मांगत है। चला ठीक, भंडारा वाला देख, लेकिन हमारे लड़कन के देख के छिया जी। अरे हम केहू के लड़कन के देख के छिया। लगा क्या? पछवाड़ा पर अच्छा, ठीक है, कि चला बाहर के। लगा क्या, जो ना 551 काटा। हाँ, ला, पैसा का हमारा टेंशन ना है, लेकिन अरे, अच्छी हाँ, कर हमरा तो लड़के बता देते हैं। धरे यहाँ नोटे नोट दे मेरे को, इतना कंजूसी करे यार। अरे, तो इतना है ही नहीं। 1200 रुपया है। ले, 1200 दे। ये कहूँ तो आ चले, तो चंदा कब, कतो न पावे, जेब में नहीं 1200। जाबे कतो ना, अब क्यों रे? जाबे हम बकरी का एक बात की तो ना, हम तो करे फलाने किया देबे ना, मैं चिल्ला भगा। ए भैया, सब कहूँ जाया, कल नवमी आया, प्रसाद खाया, पूरी खाया, 1200 रुपये चंदा दे है, अच्छा? अरे, 1200 चंदा दे दिया, जाना हम भंडारा खरीद ले, हमका खरीद ले, बता दे। अच्छा, नहीं, अच्छा, चाहे कितना देते, हमका समेत खरीद ले। अरे, 1200 रुपया दे, तुम आसान नहीं लगे भैया। हाँ, भैया, मान, लड़के वाले इतना, इतना खाएंगे। अरे, इतना, इतना खाएंगे, तो इतना, इतना सब कर, लेकिन भैया हो, हिसाब से खा जाए, हिसाब से भेजू। घरे लावे वाला चीज ना भाई, भंडारा है। हाँ। अरे, ई का बात क्या? चंदा दे या, आव, आव, भेजू, एक हमका टेंशन ना। लेकिन घरे लावे चीज ना भाई, ना तो कम पैसे तो कहाँ से आए? ठीक है, अपने हिसाब से भेजू सब। इतना चंदा बटुर गया है, एमे तो अपने दू जने काम हो गया है। ठीक है, ये से, और जो ना ते भंडारे में कहीं दे, लगा दे, और जो ना अपने पास रख ले, घूमे टहरे, खाए अरे, तो ऐसे चिल्लाए बताओ बे। हाँ। तो सब सुना कहाँ है? अरे, का सुन कहीं तो भी अकेले में बताओ दे, घूमे दिन में चिल्ला दे यार। तू चिल्ला के बतावा, ताकि हम चिल्ला दी। अरे, आराम से बतावा। अरे। काका, ओ गजेंद्र। हेलो। जय राम काका। जय राम। कहाँ है? चंदवा न देबे? यार, सुबह नहीं हो, चंदा मांगे आए कि यहाँ। मुरतिया में गवाए दे, यही, अब भंडारवा में हमका चूतिया बनवा। अरे यार, केथा चूतिया बनवत है, बतावा? केथा बनवत है? मुरतिया में गवाए दे जाए के। मुरतिया लाया को भाग गाँव छोड़ के। वह बता, गाँव छोड़ के ना भाग गए तो वो हम करी। का चाही यार, एका बतावा तो कमजोर है का यार? अरे, मुँह ना से कमजोर है। का चाहिए? का चाहिए? का चाहिए बतावा? हाँ, दे पैसा चंदा का, गोहूँ दे, बोरा लीन। ओमा दे के ये मँगवा दे हैं। जवाना, देखा कितना उकरत है। या गोहूँ, एक ठी प्याज लइ ला, तड़का लगाया। प्याजिया तड़का लगाया, लइ ला गोहूँ। और छोट नाहीं रही तोरे? और ईवा यार मंगनी चली गया है। ओए भाई, ढक्कन से खोल ले होते हैं। अरे तो यार, चंदा का भाई तो का एक बोरा देंगे। हाँ। तो जितना हाँ सब लियाए आया, नात बात जितना हो सब नेवत ले आ, समझे? जहाँ तक पहुँच पाया, वहाँ तक नेवता दे आया। लेबे कि नहीं, बतावा? लेबे। अरे यार, तो खा भी नहीं कि रहा, प्रसाद है भी नहीं है तोरे। अरे, अब ऊपर है, लावा। हाँ। कोनो में नाहीं पारी। हाँ। एक एक प्याज मांगबे ना, इतनी होए। रुपीवा? रुपीवो लेबा, पियजिया ले आया। हाँ। इतने में का होए? का घरा ले जाए में होए? धर्म होए कि ना होए? लगा दे, इतने में का होए? अरे तो घरा ले जा यार। अरे बहादुर। अरे यार। चूतिया बुद्धू बनाए यार। एबे चंदवा उंदवा के हमका चूतिया सब के बनाए यार। ऐसे मूर्तिया मँगवा दे, ऐसे यूं मँगवावा। अरे यार, हाँ। देखा था घरे भैया उठा है। भैया ही न उठबे, जौन करम है भैया ही। भैया ही न उठबे, का तो आई जौन करम है। कौन करम है? हमका झूठ बोल के उसे मूर्त में ठगा। अब इहो में ठगा था, झूठ बोल ले आवा। अब होई गया, अब तो अब अगली दाएं तो होई गया। क्या धान लगाए? अब एक कान पकड़त है, ये पकड़त है, अब हम अगला ना, ना। ठगिया ना करा करा। हाँ। क्या धान लगाए? तो हाँ, कबो ना काटे, चला। काहे ना हाँ। काटे? ऐसे काटे। ला, हाँ। यहाँ जो ना दे दे, का कहत हैं? नेपाल के ऊपर तीन दा झाँक है कि बना कि ना? अरे तो बना, हाँ। भंडारा करता, खा ले। हाँ, भंडारा करता है हम, वो वही धनवंतर धन है, धन हमारे बड़ा करता है। अरे काका, हाँ। खा ले, का हियाँ जौन है, पेटे फंसाए रहा, फंसाए रहा, चला, जवन के है, भल के है। ले, हाँ ना ले, दे देते ही जौन 200 रुपया जौन है, का कहत है? हाँ, अब गहुआ? अरे, जब बतावत है काका, घरे से भैया उठा दे, पैसो जब अब यहाँ सबेरे आया का, अकेले करब का? चला, सबेरे आओ, सबेरे। हाँ, और जहाँ तक पहुँच पाया ना। अरे, जहाँ तक पहुँचब, तहाँ तक का पहुँचब। अब कितना भंडारा के नेवता दे वही बताओ, बताओ। ओकर तू जानबे। चला, ठीक है।